पहिले हँसिउ, फिर तू फँसिउ, बप्पा कमाई कुल लइके धसिउ। पहिले हँसिउ, फिर तू फँसिउ, बप्पा कमाई कुल लइके धसिउ। पहिले हँसिउ, फिर तू फँसिउ, बप्पा कमाई कुल लइके धसिउ। का हो कल्लू, हियाँ का करत हो? अरे, आज पढ़े वढ़े नहीं जाए के का? ई के आइ गए पिछवा हमरे बोलत है? अरे बड़के बप्पा, तू हुआ? अरे आज जाए मन नाई है बड़के बप्पा, यही नाते हम घर से आए हैं भाग। हम सोचन भाग चले वहीं बगिया में, और वहीं हुआ था मैच, और हम मैच देखी थे। अब जब बज जाई 10 तब जाबे, ताकि टाइम खत्म हो जाए पढ़े वाला, तो भेज ना पइहें। आज हमार जाए मन नाई है बड़के बप्पा, कसमों से बताई थे एकदम, आज जाए मन तिनको भर नाई है। अरे तो बतइबो का भय, का नाई भय, बताओ, काहे नहीं जावा चाहत हो तू? पढ़ाई रोज जाए के चाही करे, एक दिन न जाबो तो पीछे हुई जाबो। यही नाता पढ़े लिखे में आगे रहे के चाही, नागा एक्को ना करे के चाही। अरे बड़के बप्पा, तुम्हें हम कैसे बताई यार, आज हमार काम पूर नाई है, तो कल्हिया मुर्गा बनाए रहा मास्टरवा हमें, कहिस अगर काल ना पूर कइके आयो, तो फिर 2 घंटा तुम्हें मुर्गा बनाई। और एक तो मुर्गा बनावत है अलग से, हम सबके बीच में बेइज्जती कितना हुई जात है हमारे बड़के बप्पा, यही नाता आज जाए मन नाई करत है। अरे जब पढ़े रोज तू जात हो तो तहार कमवा कैसे नाई पूर हो पावत है? अरे बड़के बप्पा सुनो, इहू का एक ठो है रीजन। अरे हमरे बगलिया एक ठो लड़की बैठी थी, अब वो आए नाई रही, कहूँ गई रही रिश्तेदारी में रहा नेवता, तो ओकर पूर नाई रहा, तो हमार कपिया लेके चली के कहिस कल्लू दे दो आज, और घरा से पूरा लिख लाए, सो हियाँ दे देम। अब 4 दिन हुई के वो छुट्टी मारे ही, पता नहीं कहाँ रह के कपियो हमार लेके गायब ही। अब हम कैसे बताई कि वही का दिहा हम? यही नाता बड़के बप्पा मार मार गए हम, यही नाता आज जाए मन नहीं कहते हैं। अच्छा, तो ई बात है। समस्या तो बेटा तहार बहुत गंभीर है, लेकिन एकर कुछ उपचार तो करही के पड़ी। हमार कहा मानो तो जाओ अगर पढ़े और मास्टर से सही सही बात बताई दो, मास्टर देहें तुम्हें छोड़। बप्पा, अब आज तो नाई जाबे हम, अब काल जा तो काले कुछ हुई जौन हुई हुई, अब आज तो नाई जा सकित हम। का हो बनवारी भैया, का हाल है? अरे काहे लड़का डांटे डांटत हो, का होई गए? अरे पेलई काका, डांटित नाई है का समझाइत है, ये आज घर भाग गया है, पढ़े नाई जात है, तो यही नाता हम कहन पढ़े रोज जावा करो। अब डांटित नाई है यार काका। कहो कल्लू, तू आज घर से भाग लिया पढ़े ना जाए खातिर? अरे कल्लू, पढ़े तो रोज जाए के चाही, तो सबका लड़कई है, वही लड़कई बुद्धि है, लड़कई उम्र है। अबहीं ना पढ़बो तब कब पढ़बो? जब शादी ब्याह हो जाई तहार तब, जब जिम्मेदार आदमी हो जाबो तो कुछ ना कह पैबो। यह बने के टाइम है, 18-20 साल की उम्र में अगर पढ़ लिख के कुछ बन गयो तो बन गयो, नाई तो फिर वो घूमबो टहरबो, ईटा गारा तो करही के है। देखा तो कुल ईटा गारा करत है, कि कुछ करत है, कि ट्रैक्टर चलावत है। पढ़ लिख लेबो तो कोनो अच्छा आदमी बन जाबो, बैंक में लाग जाबो, पुलिस बन जाबो, अधिकारी हो जाबो। और पढ़े लिखे रहबो तो किस्मती बदल सकत है, और जब पढ़बो लिखबो नहीं तो फिर ऐसे बेकार हो जाबो। अरे बाबा, अब हम कैसे बताई तुमसे, बहुत लंबी कहानी है। काम हमार पूर नाई है, कापी के दूसर लेके भाग गए है, वो आवत नाई है, और वही चक्कर में हम जाइत नाई है। जैसे जाइत है जैसे मुर्गा बनाए देत है मास्टरवा। अब सोचे थे काल जाब, अगर काल कापी वापी ले आई तो ठीक है, नहीं फिर मास्टर से सारी बात बतईबे। चलो ठीक है, अच्छा एक दिन और दे लो, काल अगर कुछ हुआ बात हुई तब अपने बड़के पापा बुलाए ले जाओ बनवारी भैया का, अब बनवारी भैया मास्टर से तो सारी बात बताई दिहें कि लड़का का परेशान ना करो, लड़का कापी लेके क्यों दूसर चला गए। अरे कलुआ, तोका हम कहन ना जब लेटरिन बाथरूम पे आओ, नहाए धो तैयार हो जा, पढ़े जाए के तो आए के हियाँ का करत ही? टाइम पास करत हो कि बे लेट हो जाए तब न जाए के मिले? जल्दी से चलो, मैं ऊक लपाटा मारब कि ही तुरंत बाहर आ जाबो अब तू। जब पढ़े जाए के तो भाग लेत ही। देखो अम्मा, आज तू चाहे जितना बोल लो, आज हम जाब हम नहीं, जाब तो हम काल जाबे। आज हम जाए नहीं सकित है, और आज हमें परेशान ना करो। अरे बहुरिया, रहे दियो, आज जब एकर मन नाई कहा था जाए तो आज रहे दियो। अरे बताई सब परेशानी हमें, एकर कापी लेके क्यों भाग गए है, यही नाता मास्टर एका परेशान करत है, मारत है, यही नाता जात नहीं है। काल कहा था जाए तो काल ही बनवारी भैया का साथे भेज दियो, और जइहें समझ लिहे मास्टर से, बताई दिहे ऐसा ऐसा बात है, और रहे दो आज। लड़का के मन तमान नाई है, ज्यादा परेशान नाई करे चाहिए, जबरदस्ती कोनो काम नाई करे चाहिए। अरे बुढ़ऊ बाबा, ई हफ्ता में 4 दिन जात है पढ़े, 4 दिन से घूमत है, बहाना बनाए देत है उल्टा सीधा। और फीस हर महीना जमा करे के पड़त है, फीसिया में थोड़ी भरे पड़त है, फीसिया जेका भरे पड़त है, उन्हें पता चलत है कितना फीस लागत है, कहाँ से आवत है। अरे उ तो हइये है, लेकिन अब जब लड़का नाई मन करत है, तब रहाई देउ, अब जबरदस्ती नाई करे के चाहिए। अब काल भेजू, जाओ तुहूँ घरे, अब खेले कूदे दो, अब चला जाई, हम सब लेके आइत है बुलाई के। ठीक है कलुआ, जाइत है हम घरे, जल्दी से आओ, तब तोहका बताइत है हम घरे। देखियो बड़के पप्पा, देखियो, सब हमही डांटत है, सब हमही डांटत, सब हमरे गलती निकारत है, लेकिन अब सच्चाई का है, ओका केउ नाई जानत है, और हमरे बात के विश्वास करे वाला नाई है। अब गुस्सा लगबइहैं तो पढ़ाई लिखाई छोड़ के जाब भाग, दिमाग होइ गया हमारा एकदम खराब। बताओ, ना कौनो गलती करो ना और को, जे होत है, जे प्रेशर डालत है लड़का जान के, सब पेरे रहत है हमें और पेटे रहत है। हे बनवारी भैया, लड़का भैया बहुत परेशान, अब अपना साथे ले जाओ एका घरे और खाना पानी खुआओ और कहि दो केउ बोलिहैं भर ना, ठीक है? ज्यादा लड़के के अगर डांट देबो तो अगर कहूँ बहि बिगड़ जाई तो फिर भोगबो लइके तोहरे सब। जाओ जल्दी, ओका खवाओ पियाओ और कुछ बोले भर ना तोहरे सब, और समझाई दो घर वालन का सबका। अरे पेलई काका, हम तो बोलते नाहीं हैं ज्यादा, जनते हो कलुआ का। अब चलित है, समझाई देब और का। कल्लू, चलो, तो चली घरे और बताई दी, और काल आराम से जल्दी तैयार होइके चलो, तो काल तोहरे स्कूल हम साथे चलबे, बताई देबे। अच्छा काका, चलित है तब, फिर मिला जाई। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, चलो, ठीक है कल्लू, जाओ फिर, परेशान ना हो। तो भैया देखत हो, अगर स्कूल ना जाओ तो ई दुर्दशा होत है सबके। तो यही नाता रोज पढ़े जाओ, ताकि डांट ना सहे के पड़े और काम रोज पूर करो और अपन कापी किताब केहू को आदमी ना दियो कि जे लइके भाग जाए। अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर करके चैनल का सब्सक्राइब करो।